जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख खबर के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से है। लंदन स्थित भारतीय उच्चायोग के इमारत से खालिस्तान समर्थकन द्वारा तिरंगा उतारे जाए के बाद विदेश मंत्री एस जयशंकर रविवार के कर्नाटक में कहेन कि आज के भारत अपने राष्ट्रीय ध्वज के नीचे उतारे जाए के स्वीकार न करे। जयशंकर कहेन, जब अइसन भय तो हमार उच्चायुक्त इमारत पे उहुस बड़ा तिरंगा लगाए देहेन। असम के मुख्यमंत्री हिमंत बिस्वा सरमा दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के असम में बेरोजगारी और पेपर लीक ब बयान पे कहेन, हमरे हियाँ हर गांव के हालत आपके झुग्गी झोपड़ी बहुत अच्छी है। वह कहेन, दिल्ली के 60% मनई नरक में रहत हैं, असम तो स्वर्ग है। दिल्ली में एक कमरे में 20-20, 30-30 जने के रहे के पड़त। अयोध्या के ऋषि सिंह रविवार के singing reality show Indian Idol season 13 के ग्रैंड फिनाले में विजेता घोषित कर उठा। ऋषि सिंह के 25 लाख के चेक मिला, इंडियन आइडल के विजेता ट्रॉफी और एक कार मिली। कुल छह फाइनलिस्ट में देबोस्मिता राय, चिराग कोतवाल और पहला रनर अप और सेकंड रनर अप रहन। बिहार सरकार नालंदा में रामनवमी की शोभा यात्रा के दौरान भई हिंसा के बाद जिले भर में इंटरनेट सेवा पर रोक के 4 अप्रैल तक बढ़ाए देहे। आधिकारिक आदेश में कहे गए कि असामाजिक तत्व अफवाह फैलावत तहाँ, जेमन की इंटरनेट के इस्तेमाल से समस्या हो सकत है। जानकारी के लिए बताई देई कि हिंसा के लेकर मुख्यमंत्री नीतीश कुमार रविवार के बैठक किहे रहन। गुजरात की एक अदालत 2002 के दंगन के दौरान अलग-अलग घटना में गैंगरेप और हत्या कुल 26 आरोपियन के बरी कर देहे। कुल 39 आरोपियन में 13 मामला लंबित रहे के दौरान मौत हो गई रही, जेकरे खिलाफ मुकदमा बंद कर दिया गया रहा। बकौल अदालत गवाहन के बयान में विरोधाभास रहा। आईआईटी मद्रास पीएचडी के 32 वर्षीय छात्र के आत्महत्या के बयान जारी कर घटना पर शोक जताया। आईआईटी मद्रास के रिसर्च स्कॉलर के असामयिक निधन से अत्यधिक दुखी अही। एक बेहतरीन अकादमिक और शोध रिकॉर्ड वाले छात्र के जाब बड़ी क्षति है। इससे पहले बीटेक के छात्र मार्च में, जबकि एक अन्य फरवरी में आत्महत्या किहे रहा। रॉयल चैलेंजर्स बेंगलोर रविवार के आईपीएल 2023 में मुंबई इंडियंस के 8 विकेट से हराए देहेस। आरसीबी 16.2 ओवर में 172 रन के लक्ष्य हासिल किहे, जौन की मुंबई इंडियंस के खिलाफ ओकर सबसे बड़ा सफल रन चेज है। रॉयल चैलेंजर्स बेंगलोर के विराट कोहली 49 गेंद 82 रन नाबाद बनाएन, जौन आईपीएल 2020 के उनकर सबसे अधिक आईपीएल स्कोर है। आज के प्रमुख खबर यह प्रकार से रही। आपन और अपनन के ख्याल रखिहैं। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।